मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। अरे का हो काका, कहाँ भनभनात की जात है हो? का बात है, आज बड़ा देशभक्ति गाना निकलत बाटे तोहरे मुँहे से। का कहबे, हाँ? भनभनाती जात ही कि गुनगुनाती जात ही? ससुरो मधुमक्खी समझे हमके? अरे तो का कौनो बात रहे तब ई देशभक्ति गाना गाई जात है? अरे मने में जब खुश होइ जाई थी ते देश के भक्त ही, ऐसे कौनो मजाक थोड़ो है? जब मन करत है ना, देशभक्ति, विदेश भक्ति, जिला भक्ति, गांव भक्ति और हियां तक के ने बिहार भक्ति गाई डावत ही हम। और जहाँ तहसील भक्ति, सब, है ना, सब का है, सब जौन मन में निकरत गाई डावत ही कि खुश रही बस। तू ससुरो आज दिमाग गरम कर दे है हमार। काका, ब्लॉक भक्ति और पोस्ट भक्ति छोड़ देहा राजू। तू ससुरो हमका सिखउबा, हैं? हमका सिखउबा अब तू? नहीं यार काका, बस तनी सो ऐसे कहि दे, तू तो हमका लागत बिगड़े तुरंत यार काका, तोहरे निकुरब गुस्सा सवार रहत हमेशा। अरे यार सुखे, तोहका बिगड़त थोड़े बाटी, आज हमार भैंस लाग नाई सबेरे सबेरे, और हम रोज चाय पियत ही, अब चाय मिली नाई, हम सोची जाए दुकान पे चाय पी ली, वही आवत रहे गुनगुनात की। अरे त काका, हमहू के लियाए चला। का करबा कुल पैसवा बचाई के, कभो कभार खर्चा उर्चा कई देवा करा। पैसवा? केस पैसवा बे, हाँ? ससुरो जना हम डार हिलावत बाटी, हमरे पैसा के पेड़ जमा बाटे हमरे घरे। सारू नहीं जब देखे तब कहबा, काका तनिक पैसवा खर्च कई देवा करा, का करबा बचाए खुचाई के? ए ससुरो, हमरे घर परिवार नाई बाटे, हमरे खाए पिए वाले नाई बाटे ना। और बताओ, का खर्चा कई दिए, का खर्चा कई दिए? ससुरो जना एस कहता है, जना तोका हम कबो खर्चा पिर्चा तोहरे बरे करे ना यही। तू यार काका, तनिस खर्चा बर्चा के नाम का ले ले, लागत है बिगड़ई हमका। जितना तू बिगड़त रहत न दिन भर में, हमार बाबू उतना हमका एक साल में नाई बिगड़ते न, समझे? इतना डांटत रहत तू। अरे यार सुखे, ई त हमार प्यार है। चला तोहका एकदम आज मस्त वाली चाय पियाए, तो ही चड्ढे वाली, चड्ढे दुकान उकान खोल ले है ना शायद। जय राम चड्ढे, और बतावा का हाल चाल बा? दुकान उकान एकदम फर्स्ट क्लास चलत बाटे कि नाई? हाँ, लागत बाटे आज फिर भैंस नाई लगी तोहार, तबई चला आई यहाँ चाय पिए, ना हो श्यामलाल? हाँ यार चड्ढे यार, आज फिर नाई लगी छिनार, रतिक पगौना तोराई लेत है, बकायदे से पी ले झोर के। अरे सबेरवा पता पाई छिनार ससुरो कदी जाए के बैठे रहत कोनो में यार पी पाई के। अरे गुस्सा लागे ना ससुरो के हम बेचू देबई। हे, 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 हे लड़के, चल, चल, तोहन जबान फालतू बैठे रहते, चल हट। काहे उठी जाई, हाँ? काहे उठी बतावा? काहे उठी हम? अरे बेटवा, अरे उठ जा, तोहसी सबे सीनियर हियाँ आइके बैठे हैं, तुहू सबे हिम बैठे है, तू सबे अभी लड़िका है राजू। उठ के काम नाई करे के, बिना काम धाम करे आई जात हियाँ फालतू आई। लड़के ही, हाँ? लड़के ही, लड़के ही त का भवा, पैसे न लेबा का? चाहे वही जौन देत है, पैसे तो हम सब देत ही, काहे उठी जाई हम सब? उठ जाए गदहा हरे, वहीं जवन कंटाप मारब ना चोरकट से आरे, वहीं भाग जाबे यहाँ से। कबहूँ केहू के मारी वहा कि मरबो करबा तू, बतावत है। चुप मारे के बस जौन काम करता है करते रहे, हम सब बाहर जिन लड़ा, हम सब बैठे रहा उठम ना समझे। अरे, केकरे घरे गए रे तुन्हन? हाँ, सरऊ हरे नाहीं, छोट बड़ा कोनो लिहाजे नाहीं बाटे तोहका सभे के। जा दे यार सुखी, जाने हैं अच्छे खानदान से नाहीं लागत है, हमका लागत है उठल्लू की नाहीं हबई हैं ससुरो, कन्नी कहाँ कहाँ से आई जात हैं। ला पियत जा चाय, हम सब जात ही, बहुत डिस्टर्ब करत ही जाना बतावत है। रुक, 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 सारन बिना पैसवा देहे भाग गएन यार। अरे जाए दे हो चाचा, हम दे दे पैसवा राजू, कहाँ के हन सारन? कजनी कहाँ के रहन सारे इतना नीच लड़िकन। अरे का करबो भैया, जानत है जौन महतारी बाप सिखाएन वैसन होइहैं लड़िकवन, अउ कैसे होइहैं, सब उसे परवरिश के नतीजा बाटे, परवरिश जैसे रहे वैसन तो होइहैं। अरे हम दुनो तो बहुत ठीक रहन हो, एक लड़िका आए सरवा उ तो उ नीच बाटे है, कितनो मारा कितनो डांटा लेकिन सुधरत नाई बाटे। अरे तुहूँ बताए दे, 2 मिनट हमरे वह ससुरन की जब देखो उल्टा सीधा काम करत रहत हैं, कभो केहू के मोग फोर देइहीं, कभो केहू के पैरा फूक देइहीं। एक दिन ससुरा एक दिन जाने घरे से सूरन खोद ले रहन ससुरा, पता नहीं कहाँ से, कहे से घरे में से खोद के लिया ये, अब बतावा घरे में सूरन खोद लिया ये हन। अरे काका, हमरो सुरनवा कजनी कवन सारे खोद लई गेन। लागत उन्हें तोहार दुनो लड़िकन रहन का भाई? अरे गदहा, सूरन नाय, सुरंग, बैल बुद्धि नाय, त हम का बोलत बाटी? अरे काका, वैसे तू बोलता ही है, समझ ही ना होता है, सूरन बोलता है कि सुरंग बोलता है। यार, ये अपने बोलबे ना, सही से कहबा कि सुनाबे नहीं करते। जा, चाय वाय पी ले ना, हियस खसक रहे और चुप मार चला जाए पार्वती हॉस्पिटल में। हाँ, कानूनी देख रेख कराई ले अपन। पार्वती हॉस्पिटल तो अजय यादव वाला है, जवन चुनौवा लड़त है न, टिकटवा पाए है ना बीएसपी से।